बताओ कि अफसोस झूठने आलुइया निकोलता है कि कुछ ऐसन करता है? काम करे आए हैं। हैं? मार दो, खाई भूल जावे बन्नू। कितना आलू निकोले होबे अभिषेक? 100। 100 आलू? 100 ठे निकोले हैं और उसी का दिखाया। एको ना खाए। काहो खाता जाता है? 100 ठे निकोले, 200 दिखाए हैं। हाँ। ले खा ले, ले खा ले, ले खा ले। डाला था। कहाँ कहाँ से पेटे में जाए, खा जैसे पावा। तो भैया हो, जेका आलू निकलवावे के होए, अभिषेक ठेका लेत हैं आलू निकोले के। ट्रेनिंग लेते, ट्रेनिंग या क्या होत है? ट्रेनिंग लेत है, ठेका लेत है? दिनों ट्रेनिंग करावत हैं, कहा था। एक दिन में कै कुंटल आलू निकलवाए लेत होबे? 5। 5 कुंटल? हाँ। चार्ज कितना लागत है? 50,000। हैं? 50,000 ना, 15,000 है चार्ज। फिर से सोच ले, हाँ। सच में। हैं? सच में। फिर से सोच ले, नहीं बाद में दिक्कत हो। लेकिन आलू में छिलका ना रहा चाहिए। आलू में छिलका ना रहे भैया, विक्रम कहत है। ए, आलू में छिलका ना रहा चाहिए फिर एको ठी। ना रे, एको छिलका यार। आलू में छिलका ना रहे, छिलका मालूम है। छिलका छूटता है इनके। नहीं तो तोहका पैसो ना दीन जाए। जिन देखो, दिक्कत नहीं है हमका। हाँ। हम पैसा ना चाहिए तुमसे। कहो, आलू ये किसाने निकोले जानत हैं कि वैसे ठेकवा लै लेत हैं? अब देखा तो इतनी आलू फोड़े जाए, आलू फेंका ता सब में छिलके है। हाँ। झूठ जिन बोले रे, या बात है। का बात है? का बात है? देख लिया, नहीं तो इनके दिहाड़ी ना दीन जाए। ठेका कैंसिल कर दीन जाए। कैंसिल करे, कोई दिक्कत नहीं है। अरे तोहार फिर रोजगारो खराब होइ जाए। हो जाए, कोई दिक्कत नहीं है। हाँ, तब तोहार भला करें। तो आज का भंडारो में तुहुन प्रसादवा खाबे हो अभिषेक? हाँ यार, खाबे तो। अरे आलू निकोलत है, प्रसादो खाबे? हाँ। अरे तू तो भूखा है, पता लाग। कहो अभिषेक, तू पता लाग भूखा है। हाँ, भूखा ही आया। हाँ। भूखा है। बैटरी बनवा के धरा है। भूखा हो तो आलू बचा। ए, ऐसी ना, शांत रहो। हाँ? झटका लगा। के लगाए हैं? तो देखत हा भैया, अभिषेक आलू निकोलत हैं और छिलका छोड़ देत हैं, सब इनका हड़कावत हैं किसान हरे आलू फोरे वाले। कि कहत हैं कि जौन अटे अगर आलू में छिलका दिखान तो इनका दिहाड़ी ना मिले। कहो। हाँ, एक पैसा ना मिले। हाँ। लात मार के भगा दे। लात मार के? हाँ। कहो। हाँ, ऐसे। आई औकात है इनके। हाँ। अब इस तरह लात मार के भगा दे। बताओ, ऐसे ऐसे काम करही त का होए? तो काहे के ठेकवा लै लेत है, जब तोका छिलका नहीं निकाल पउते तो? बताओ, चार ठी मनई लेके आया, देखत या, इतना धीरे धीरे काम करता, हम अटाई नहीं पाता, जरा। जौन मनई आए यहाँ, सब इन्हीं के मनई है। सब इन्हीं के। कै मनई यहाँ हो तोहरे अभिषेक? तोहरे का जे मनई रखा था पीछे? नहीं, तोहिन तो बता, ये तो बताओ, तहाँ सब इन्हीं के मनई है। तो उनके पीछे का जे मनई लागा, हाँ? अब हम का जनी, ओका तू बतावा। नहीं तो दिहाड़ी पउबे ना, जान लिया, आलू में छिलका रहे तो। अगर देला देखा था, वो कहती खिलवाड़ मचाए यहाँ, का जनी कौन लेबर लाए यहाँ, तू बाद में कहबे सबके दिहाड़ी चाही। हाँ। सीधा आ गया, सीधा 112 रह जाए। 112 में का अस्पताल जाबे? नहीं, 108 पे। अच्छा। अच्छा, तू जाबे? अच्छा, हो सकत पुड़िया ज्यादा खाए ले तो 108 के जरूरत पड़े। कहो। खड़ी करे के पड़े लागत है। 112। 112 आए कि 108 हो अभिषेक? हाँ? 112 आए कि 108? पहले 108 है। ओकरे बाद? तो फोन के बाद 112 आए। अच्छा। हाँ। चला फिर निकोले रहा लिया, वहीं 108 बुलावा जाता है। ठीक है।